ए छोटका, हम जात हई बरसीन काटे, बर्तनवा माज धोइ लू, ठीक बा? हमका थोड़ा टाइम लागे हुआँ, प्याजो निरावे के बाटे हमका, बहुत काम बाटे। ए दीदी, हम पहिले बताइ दे हई, हमरे होत बा पेट में दर्द, हम बर्तन वर्तन माज वाज ना पाइब। तू आउ आपन माज लू, बताए तो रहे, हमार तबीयत बा खराब। देखा, ज्यादा नाटक वाटक न करा, ठीक बा? हम बहुत काम करे हई, पूरा दिन हमहिन काम करी, त खनवो हमहिन सबेरे बनाए और सबका खनवो दे अम्मा बाबू का। अब खाली बर्तन माजे के बाद तू बर्तन ना माज पाऊ? ए दीदी, ई जिन कहा कि हम कौनो काम ना करी, ठीक है? हम कौनो काम ना करी, ये सब तू हल्ला फैला देबू, सबसे कह देबू कि छोटका कामे ना करती। हम काम काहे ना करी? आज हमार तबीयत खराब बा, ते हम काम ना करत हई, तो तू कहत यहाँ कि काम तू ही अकेले करत हो सारा। हम जात हई, देखू, अगर छगनू आ जाई, छगनू खनवा दे दू, ठीक बा? अरे जा रे जा, हियाँ है, कौनो सुखे नाहीं ने, पता न कौने देश में हमार बियाह होई है कि एकदम नरक आ हियाँ। 2 मिनट अगर लेट जात भैया, पूरा दिन जान ला, फिर ओके ताने सुना। चली, अब हम झाड़ू लगाई। बतावा, हमार बा तबीयत खराब, लेकिन हियाँ तो कुछ समझ में आवत है, तो कुछ समझ में अउबे ना करत। कहाँ बाटा हमरे राजा? फोनवा ओनवा ना करता, पता न सुधात है कि हमका कि ना एको दाएं। बतावा, जब से बियाह करे है, दो चार अच्छा दिन रहा है। हाँ? पिया बैरन पिया को लिए जाई रे, रेलिया बैरन पिया को लिए जाई रे, जवने रहिया पिया हमरे जइहैं, अगिया लागी सहर जल जाई रे। जरा जा हियाँ बतावा, चली अब हम कुकर माजी, बर्तन माजी। अरे मोरी माई, एतना बर्तन बतावा, ई बड़की दीदी एतना बर्तन जूठ कई दिहे बाटिन। चली अब हम माजी, ई सब रिगिर में आहाय। ई बूढ़ा चूढ़ा नहीं, बड़का दीदिन के मानत ही, ये हमका थोड़ी ना मानत ही। ये तो खाली हमरे रिगिर में, बस हमका आए 2 साल ना भय कि हमरे परसन ताप में चूर है ये बड़की दीदी। गए हैं बरसीन काटे, जाए के कल्लू के महतारी से 1 घंटा बैठ के झलिहे, ओकरे बाद अइहे कहीं, "अरे मोरी माई, हमार तो कमरिए दर्द करत बाटे।" ए चिंटुआ के माई, खनवा अनवा मिले कि न मिले, आय? सारा दिन तोहरे सभी खाना बनावे में लगाई देत जात हूँ। अरे बाबा, इतना सारा ई जौन बर्तन रखा भाई, खाली हमहिन माजी, हमहिन घर में खाना खाई थे, हमरे पेट बड़ा है का? दीदी चली गई बस खाना बनाए के खेतवा में, कहत यहाँ जाते बरसीन काटे। ई बतावा, बरसीन काटे में कै घंटा लागत है? अरे काहे बर्तनवा ना मजबू, बर्तनवा हम माजब? ई बतावा, 11 बजत बाटे, खनवा कब मिले हमका? तोरे बाबू का बतावा, तार बाबू भूखा बैठा बाटेन और तोका पड़ी बा। देखा रे भैया, हम का बताई दादा रे दादा, हमें का बताई देत ही, आज हम माजब बर्तन, ओकरे बाद हम बर्तन माजब ना। अगर बड़की दीदी बर्तनवा मजवइहे तबे माजब, हम अकेले बर्तन माजब ना। चला देत ही खनवा, चला बैठत जा, आवत ही। ए अम्मा, आज तो हम खाना दे देत हई और बर्तनवा माज देबे, लेकिन अगर कल से दीदी ना करवाई ना तो हम करब ना, एका पहिले बताए देत हई। हम बतावा, जब से आए है तब से डेली खाना बनाओ, ओकरा आज हम बीमार पड़ गए तो दीदी हमका चार बात सुनाई है। कहत यह है कि तोरे पेटवा में डेली दर्द होत रहत है। खाना बतावा, बरसीन काटे गए हैं, इतना देर बरसीनिया काट जात है, टाइम पास करती हैं। सो घरे सोचत यहाँ कमवा अमवा करे के पड़े, छोटकी करे रहे तब जाई। हमार होई गया बा तोरे दोनों जनी से जीव बियाए, दोनों जनी भागत जा अपने अपने नैहरे, हम राखब न केहू का, तुहू जा और उनहू जाए, हम बनाए खाए लेब, अपने नतिवन का खिलाए देबे। अरे अम्मा, हम तो तोहरे साथे रहबे, हम जाब ना मम्मी के साथे मामा के हियाँ। हाँ, हाँ, हमहू तोहरे साथे रहबे, हमहू ना जाबे। अब की बार हम चली जाबे तो आइब ना हियाँ, मारे अन एकदम निर्गत मचाए देन हमरे जियरा का। चली हमहिन काम करी बस। हेलो, हाँ? कहाँ बाटा? हाँ, हम जानित ना है, चला आवा बस, और हम कुछ जानित वानित ना है, ठीक बा? हम न करबे सारा काम। बतावा, हमका बियाह के लेके आए और यहीं छोड़ दे हैं। हम चली अकेले कुल करी, माजी सैती कुल काम करी। बड़को दीदी गई बरसीन काटे के बहाना लेके चली गई, आवत ना आई। हम अकेले कुछ करब ना, हम पहिले देत ही बताए, और हम कुछ जानित वानित ना है, ठीक बा? तू चला आवा, आवा फैसला करा, हम जानित ना है। इतना ढेर के बर्तन बा, हम चली अकेले बर्तन माजी, हम रहब ना, हम बता दे, हम अपने नैहरे चली जाब की, तो चला आवा तू। अरे हम कुल सुनत हई, कलमुहिया, जितना चुगली करत है तै मारे है, घरवा बर्बाद कइ देहे है। अरे मोरी माई, अम्मा आइ गई, अम्मा हमार बतिया सुन ली। अरे राम रे, अब हम का बताई, बुढ़िया चुड़िया मारे हमार दिमाग खराब कइ दे। ए देखा अम्मा, हम पहिले देत ही बताए, जब हम कोनो चुगली करे ना है, ठीक बा? इतना चिल्ला ना, गुहार ना लगाओ पूरे गउँवा में, देत ही बताए। हम सुने ना है, काव काव तू भरू है हमरे बेटवा से, हम सुनत ना है, हमका चूतिया बनावत है। तब घरे ना रो नलको पाऊ, ओकरे बाद तार फोन चलत बा, उहे फोनवा दइ देबा भगवती घरा, उहो बा एकदम बैलेट, तोहका फोनवा दइ दीस ना, गऊ तू बौराए, न देखे ना रहू कहियो अपने नैहरे में देखे रहू कुछ? नाही, हम तो ना देखे रही, तू देखे रहू ना। हम का देखे रहे अपने नैहरे में, हम कुछ देखे ना है। कुल तो यहीं आए के देखे है घरे, तार बेटवा वो कुल देखाइस हमका। आज तक हम कुछ देखे ना रहे, माँ महतारी बाप थोड़ी ना रहे हैं, तू ही देखी महतारी बाप यहाँ। अरे ये छगनू क माई, चुपे रहा, जाए दिया तू, पतोहिया तहर का जाए द्या, लड़किया आटे कई दीस गलती, जाए दिया तू। अरे का जाए देई, तोहरे घरे हो तो पता लागत। हम कैसे झेलत है दू दू पतोह ना, हमहिन जान दिए का जान ले, एक से बढ़ के एक कलाकार यहाँ। ना ये काम करे चाहती, ना वो काम करे चाहती। कबो इनके सर में दर्द होए लागत, तो कबो उनके सर में दर्द होए लागत है। बतावा बहिनी, इतनी उमरिया में हम खाना बनाई थे, कबो इनके दर्द होए मुड़वा में, तो कबो उनके दर्द होए लागत है। और जब बेटउआ हमार कमाए के आवत है, तो इन्ने इतनी कलमुही, इतनी सत्यानाशी नहीं, कि इन्ने यस दिखावत ही कि बस हमार सेवा ही करत यहाँ। तो काव कही बहिनी, जो अपने सुख का खोटा, वो तो दहिजरवा में है ऐसा आया, वो तो सुनबे ना करत बहिनी। हे देखा अम्मा, बहुत ज्यादा ही बोलत या, हम बर्दाश्त करती थे के मतलब ई नाई ना, हम जात ही अपने घरे चली जावे, तू रहा, तोरे सब चैन से रहा। अरे का होई, ये इतनी भीड़ लगाए यहाँ, और अम्मा काहे गुस्सान यहाँ? चली आओ छछुनरो तू, आए? घंटा भर से गए यहाँ, खेते में निकली यहाँ, और हियाँ का हाल बा घरे के पता बा? क्यों खाए वाए बा कुछ पता है तोहका? हम घूमे गए रहे कि गोरू ताई बरसीन लावे गए रहे हैं। इतना धूपे में काम करते ही हम कहत यहाँ कि हम घूमे गए रहे हैं, कोनो परवाह नहीं है। खानवा तो हमहिन बनाए हैं। तोरे सब अपने अपने नैहरे जात जा, हम राख ना पाए तोरे सबका। और बुलाए ले जा अपने अपने भतरन का, और जाए का अपन वहीं जहाँ लेके रचात हो, वहीं लेके जाए, हम यहाँ रहे ना दे पाए। का अम्मा से कहत यहाँ है कि तुहिन सारा कमवा करत हो, हम कुछ ना करित है, हैं? हम सारा दिन लेटी रहित है। बताओ, बरसीन काटे हम गए, सवेरवा खाना हम बनाए, चुनवा मुनवा खनवा हम देहे। बताओ, उतना दूर खेते में गए, हमरे घाम ना लागत, हम पागल होई। तू इन अम्मा से कहत, अम्मा से कहत यहाँ, हैं? अगर माजे धोए तो कह दे, तो का गलत कह दे, बताओ? हम बताए दे रहे पहिले कि हमार बा तबीयत खराब, ठीक बा? तबो तो कहू कि माँ सही ला। और हम अम्मा से काव कहे है, अम्मा कमिया है, वो बूढ़ा का बहुत आवत चुगली लड़ावत, चुगलखोर बूढ़ा। देखा, अब फैसला होई के रही, एक टाइम खाना तू बनाऊ, एक टाइम खाना हम बनाई, हम अकेले न मरब, जरे जाए हो। हम रहबे न करब, हम बुलाए ले उनका, हम जात ही उनके साथे दिल्ली। यहीं बनावत जा, चाहे जर जात जा, सने चूल्ही भक्कड़े में जात जा। अरे मोरी माई, न का दिया खा गरियावत बाटी। ए, ए, का गरियाए, काहे झुठिया बोलत यहाँ तू? झुठिया हम बोलत है, ई तू गरियाऊ ना है, चूल्ही भक्कड़े में जा। अरे ए अम्मा, ए अम्मा, आवा देखा इनका छोटकाओ का बहिया बतावा, ये तो आपन रंग रूप दिखाई दी 2 साल में। नागिन यहाँ है नागिन। के हाँ? नागिन कहत यहाँ है, के कहत यहाँ तू नागिन? घरे में तुहिन यहाँ जब से आए हैं, दुई फाक कराए दे यहाँ, मारे हाथ करे यहाँ, लुटहो मचाए यहाँ, ना कोनो काम धाम बा तोका ना कुछ। कबो तहार गोड़ पिराए, कबो तहार मूड़ पिराए, बतावा। हमका तो होई गे 7 साल, आज तक घरे में कोनो झगड़ा ना बा, लेकिन 2 साल से तू आऊ मारू वत उधरम मचाए दे यहाँ। अरे ए अम्मा, हमका बचावा, देखा ई छोटकी हमका दबाए बा। अरे मोरी माई, तो मारत बा अम्मा। और बोलबो, और बोलबो, पेटवा दे तहर दबाए, एकर जान लेउ, अब तक हमार रूप देखे ना रहू, देख लालतिया डाल, तोका खून डाल, एकर जान लेउ, मुँह तोड़ दे तोहार। अरे छगनू के बाबू, आवा, ई देखा छोटकी बड़की का मारत बाटे, ई तो बड़ी डाइन बाटे। अरे अम्मा, इतना मारे बा हमका। अरे अम्मा, हमार अखिया उखिया देहे बा फोड़ी, कलमुहिया चुड़ैलिया बच्छिनिया। ते निकल ही दम पे हमरे घरे से, निकल, भाग यहाँ से, भाग। का हाँ? होई इतना नर्री फाड़त यहाँ, चिल्लात यहाँ, कौन बात है, बतावा? अब तू आवत है भगवती काटू, देखा है, ओका छोटकनी का जौन पसंद कइके लइके आए, उ तो जवन मारपीट करत रही कल मुहिया।